घूरी घूरी काहे देखत हो? अरे उठी हो, झाड़ू लिहे खड़ी हो तो झाड़ू पोछा करव जाए, बासन चौका करव जाए। आ जाओ चक्की मइहाँ आटा वाटा पीस के आ रोटी वोटी बनाई लिया जा चक्किया में पीस के। अब का नहीं, थरिया भरी भर सबका खाए का इहाँ आटा चक्किया मइहाँ हम पीसी, तो सबका हम खवाई। आए बड़ा नौकरानी समझे हैं जैसे हमका। अब झाड़ू लगाई तो बासन मांजी था। अब जाओ तुम पीसा जाए, फिर रोटी बनाओ, आ तो फिर खवाओ सबका। यह घर की हम बड़ी बहुरिया आहिन, हमका हुकुम जनावे के ज्यादा जरूरत नहीं न मंझिला। जाओ, जौन काम बताई जत्ता करव जाए। ठीक है, ये घर की तुम बड़की बहुरिया ही तो हमहू मंझिलकई बहुरिया आहिन, हमहू न करबा। जाओ, चाहे जे करे, जे करे तो जे खाए, जेके गर्ज होई करी, जेके गर्ज होई ना करी। त ठीक है, तुमका नहीं पीसा का, नहीं बनावे का रोटी, त परा रहे दियो, चौका बासन परा रहे दियो, कुछ ना करो, रहे दियो, सब परा रहे दियो। जेके गर्ज होई पीसी बनाई खाई। वो आई है चंपा चमेली नंद, उनके पंचन के चार चार ठे लड़िका टकलुआ पकलुआ होई, को खवाई उनका पीस पीस के। बूढ़ा गहूँ धोवाए के सब धरी दिहिन, कहिन चक्की में ना जाई पीसा ना धरे, जा तू चलाओ पीसा सबका खवाओ। तो ठीक है बड़कई जिज्जी, बूढ़ा से जाके कहि दियो, कहि दियो कि ना हम पीसबे ना तुम पीस्यो। बूढ़ा का बैठाई दियो, नहीं चंपा चमेलिन का बैठाई दियो, कहि दियो तो अपनी बिटियन का कहि दियो पीसे, और ना पीसिहैं तो जाए अपने ससुरे में। हम पंचे अपन पीस पीस के अपने अपने हिस्सा को बनाई खाई लियाबे। हम कहू का जिम्मेदारी नहीं लिहन नंदन का, और ना उनके लड़िकन का, कौनो ठेका नहीं लिहन ठेका। अब जाओ यह जगह से, हमार खोपड़ी ना खाओ, जौन धंधा करे को करव जाए। सवेरे सवेरे उठी है, चौधराइन बनी बढ़िया बैठी है, जेठनी अपन जनौती, जेठनी अपन। हमहिन खाली नौकर की तरह लिहे झाड़ू, ऐसी वैसी, ऐसी वैसी, सवेरे 4 बीघा बहारी बटोर डारा। मंझिला हमार दिमाग ना खराब करो ज्यादा, नहीं तो फिर उठी गए तो हमहू भंडा फोरे कर द्याबे। नहीं तो मने का कर लिया है, भंडा फोर कर दिया है तो का कर लिया है, हमार का बिगाड़ी पाई है? जही भी जतना है को तुम्हार ई घर मा है, वतना है को हमार ई घर मा है। हम कही तो मंझिला हमरे मुँहे ना लागो, जाओ हियाँ चली जा चुप्पे। तो ठीक है, इहे बात है बड़कई जिज्जी, ना तुम करिहो ना हम करबे, तो इसे अच्छा अलगे उझा कर लियो। तुम अपन राग बट्टा देखो, हम अपन राग बट्टा देखी। बड़का उस कह दियो, हम अपन सामान अलगे आए दिए, बूढ़ा से कह दियो, अपन तुम अलगे आए दिए, अपन तुम बनाओ खाओ लड़िका बच्चा देखो, हम बनाई खाए लड़िका बच्चा देखी। 4 दिन तुम बूढ़ा खवाओ, 4 दिन हम बूढ़ा खवाई, 4 दिन तुम नंदन का खवाओ, 4 दिन हम नंदन का खवाई। ना तुम्हार ज्यादा हुआ कुछ, ना हमार ज्यादा हुआ, ना हमार कम हुआ। काहे खातिन? चलो, चलो, ई लग्गे बात करो, चलो बूढ़ा से और बड़काऊ से अलगियाई दियो। चलो, बड़ी अलगियाने का शौक लागी तो चला अलगियाई लिए चलो। ई का यारे मोटकी, सब फैलाए परी मंझली बड़कई? जौन तुम्हारी पतोह चाहती उहा सब फैलाए परे हन। आज सलकुंती मिल जाई इनका अच्छे से। आप बहुत चाहती ना अलगे उझा बिलगे उझा, आज कर लिए हर एक चीज का बंटवारा। राशन पानी की तिलहन, दाल, चाउर, सरसों, गरी, म्यावा, साड़ी, धोती, बक्सा, बर्तन, भड़वा, चक्कू, सुई, कुछु ना आज रखब। एक एक चीज का खंड खंड करके बंटवारा होई। सुई में तीन खंड होइहैं, सुई में तीन खंड। मोटका, के कहिस तुमका बंटवारा करे? आ मंझिला, तुमका को कहिस बंटवारा? ई सामान अमान निखारे का सब बिना घर मा पुरखा मालिक से अम्मा से पूछे जाचे, ई सब का या करतू तू मंचे तमाशा? तमाशा ज्यादा फैलावा में नीक लागत। इका बटोर बटोर चुप्पे घर के भीतर धरि आवा जा, नहीं बन बतउबे तुमका दुई जनिन का। यह दिन देखा के रहि गया रहे मोटकाओ, यह दिन देखा के रहि गया रहे, यही दिन की खातिर अतना सिरजी संवारी ते घर गिरस्ती बनाई थे। मोटका जुल्फा हो, लोले लाल की नानी होरी। देखा तू भैया बाबू बहिनी लोग, देखा तू, अब यह दिन देखावा का बाकी रहि गा रहा इनका पंचन का यहाँ लोले लाल की नानी हुन का। हमका पता ही नहीं न, घर गिरस्ती का सामान उजारी डारिन पूरी बंटवारा, अपना यहाँ पे बंटवारा करे जाती। देखो, देखा भैया बाबू बहिनी लोग। मोटका रखी आ जा सामान, हम कही चुपचाप सामान जहाँ से लाई उठाए उठाए अपन राशन पानी सामान बासन भड़वा सब रखी आ जाए। आई चाउर, चाउर देखा मोटका होरी बंटवारे के चक्कर में यहाँ चाउर कसक बिथरे परिया पूरे, बुआरन से निखरिया बिथरिया परिया। मोटका हुनका इहिया अकल है, इहिया अकल है। सिरजी संवरत हमार जिंदगी बीत गए। मोटका होरी देखा कैसा फैलाए हैं सब फैलावन। नहीं तो का करी बुढ़न चाउ, का करी? समझाउतू नहीं न अपनी मंझिलकी पतोह का लाडली कइहाँ, समझाओ न गरहर का कइहाँ, इहे बंटवारा करा चाहती सबेरे सबेरे, इहे झगड़ा लगाई सबेरे सबेरे। नहीं तो का करी, झगड़ा ना लगाई, एक बोरा गेहूं लाके धर दीनी, कहिन लियो, चकिया मइहाँ जात मइहाँ पीस पीस सबका रोटी बनाए बनाए खवाओ। अरे जब तुम्हरे पंचन के, जब तुमका चक्की पर से आटा नहीं पिसावत तो का हम घर भरेन के नौकर आही न नौकर? तब हम पीस पीस सबका खवउबे जात मइहाँ। अरे तो नानी होरी ना करे के रहता तो बताई दिहो, हैं? बताई देतू कि हम फूले के बनी हन, फूले के, ई बंटवारा करे कौन जरूरत है? नहीं, नहीं, हमका बंटवारा कर दिया, हम चाहे जाते में पिसवाई, चाहे चक्की में पिसवाई, हमार भतार अत्ता कमावे कि हम चक्की में पिसवाए के खाई सकित है, हमका अलगे कर दियो। हमार मइका के जतनी सामान है, हमका दइ दियो, अपन हम अलगे बनाई खाई, हमार खेती बारी अलग हमें हिस्सा का दइ दियो, आ घर दुआर दइ दियो एक दुइ कोठारी। रसोइया क्या जगह, हमका रसोइया चाही, अब अम्बा हमरे हिस्सा में चाही, ई सब दइ दियो कुल, ओके बाद जाओ अपन तू पंचे अपन देखा काम करा, हम अपन देखा काम करी। लगा अपनी भाई बापन का फोन लगा, लगा फोन लगा, उनका बोलाई तो देखाई तो कि तुम्हारी नानी हियाँ कौन कलाकंद दिखाए, कौन कलाकारी करती नानी, जौने नानी के यहाँ बेह के हियाँ पठायो। ए बुढ़ंचा, ए सुनो ऐसे, हमरे भाई और भापन तक का ना जायो, जौन करे के हुआ, जौन सुनावे के हुआ, जौन कहे के हुआ, हमसे निपटो हमसे। हम खुदे इतनी बार निपटे वाली हन कि हमरे भाई और बापन का जरूरत नहीं है। हाँ, ये डिप्टी कलेक्टर होइ गए ना, डिप्टी कलेक्टर, तो ये निपटी लई। ई काऊ कहू पुरखा मालिकन से जरूरत नहीं, नहीं, खुदे डिप्टी कलेक्टर बनी है। हमका हमरे मायके के सामान दइ दियो, अब बाकी हम कुछ नहीं चाहित, हम तुम्हार नहीं मांगित बूढ़ा, न तुम्हार हम घर गिरस्ती मांगी, ना कुछ मांगी, हमरे मायके के सामान दइ दियो बस। तब ठीक है लोले लाल की नानी, अपने मायकेन के सामान लइके तुम अलगौझा कर लियो, कर लियो अलगौझा, जा अपने मायके के सामान लइ लियो, ना तुमका घर दुआर में हिस्सा मिली, और ना तुमका खेती बारी में हिस्सा मिली, काहे कि बात तुम्हार मायके का आए ना, और ना तुम्हार घर दुआर तुम्हार मायके का आए हियाँ क्या, और ना हमार खेती पाती तुम्हार मायके का आए। तो ठीक अपने मायके के वह बासन भड़वा, गोदरेज अलमारी, बेड, बक्सा, और यह जौन आवा रहे सब, पचहड़े का बर्तन, ये सब लइ लियो और जावा अलग होइ जाओ। काहे बूढ़ा, आउ नहीं आवा का? जौन 1 लाख रुपया नगदी दीन गए, 50,000 तिलक, 50,000 बरिच्छा, आ 1 लाख के बुलेट, ई नगदी दीन गए, तो ई कहाँ को दई? इन्हें तो दिया बूढ़ा। ई सब कुल खर्चा होइ गए पैसा, पैसा कऊ कहाँ से लाई? जौन तुम्हार चीज बत्ता है, सामान है, जौन अपन लइ जाओ, पैसा वैसा के हम जिम्मेदारी नहीं लेत। कर्जा पानी करके बियाह काड़ी के करा रहा है, वही में यहाँ सब अदा कर दीन गवा, जौन तिलक बरिच्छा मिला, कर्जा पानी करके करेन अपन कर्जा वालेन का दइ दीन अपन जौन पैसा लिहा रहेन। तो हम का करी बूढ़ा, हमका तो पूरा पैसा चाही, जौन हमरे मायके का मिला नगदी, ऊ चाही, आ पूरी सामान घर गिरस्ती चाही। हम का करी, कर्जा वालेन का काहे दइ दिहो? हमसे पूछे रहा बुढ़ंचा। तो जबान ज्यादा चला लाग मंझली, लगा अपने भाई बापन का फोन, हम कही तो लगा, आ हियाँ बोलाई, हियाँ फैसला कर लई, अबही नहीं। जा अपन सामान लइके जहाँ जाए के हुआ जा। अरे हम तो कहित अम्मा, अगर दुई जनी अलगेउझन पर लागी, दुई जन के मइकन के सामान पकड़ाओ, कहि दे जा अपने अपने नैहरे, हियाँ ठिकाना नहीं, इहाँ फैसला कराओ। जा फिर देखो कहाँ का जाती, कई दिन रहती अपने नैहरे नवा। ई घुघुट्टा ही होरी, आई फैसला करे, आई यहाँ हमरे घर का छीछा यादर करे, जौन कऊ ना करी मोहल्ला में यहाँ बंटवारा चटवारा, यहाँ बंटवारा करे। ई नानी होरी, पुरिखा बनी रही, पुरिखा प्रधान। एक बात बताई दे बूढ़ा, ना हम पुरिखा प्रधान बने के हमार शौक है, ना हम पुरिखा प्रधान बनी रहन। तुम्हार यह गोरकी पतोह, यह बने के का शौक लागी पुरिखा प्रधान बंटवारा करे। यह बनी रही, इके मायका के सामान दे दियो, बड़ी अच्छी इके मायका के सामान मिली। इके मायका के सामान के अलावा तो और कहूँ कुछ देखात नहीं ने। बेचारी के गोदरेज मिली, अलमारी मिली, बेड मिला, बक्सा मिला, तो अपने मायके के सामान ले ले उड़े, दे दियो। इका बड़ा गुमान रहत अपने मायके के सामान में। यहाँ बड़कई जिज्जी, हमरे मायके के सामान मिली तो हम गुमान ना करी? अरे जब तुम्हरे मिलबे नहीं बा तो तुम गुमान का करी हो? हाँ?